गुड मॉर्निंग दोस्तों, आप सब कैसे हैं? कमेंट में बताइए ज़रूर। तो बहुत दिन बाद हम आपका अपन घर दिखावत ही। हमारा घर में पूरा कंप्लीट नहीं भा है, धीरे धीरे करावा जाता है। कुछ प्रोग्राम बा है, तो देख लें आप सब, रसगुल्ला बनत आई। आगे आपका दिखावत ही कि कौन प्रोग्राम है, अभी बताउब ना। या देखा, छने लाग रसगुल्ला। भैया, एका गुलाब जामुन कहत हैं। हो तेरी की, ये घिसे रहा, घिसे रहा, बियाहे बाद कामे आए। भैया, आप सबका बता दिए, हमारे चाचा हैं। शादी के बाद इनके कैसे जीवन बीते, वही के प्रैक्टिस करता है ये। तो भैया, तनी देर बाद हम सब निकल गए बाजारी, जाते कुछ सामान लावे, जैसे कि पनीर, मिठाई, मटर उटर, बस इधर उधर चीज़। तो आप सबका दिखाते ही, आप देखिए सब गाँव के हरियाली हमरे। ये दो ठी कलुट्टा, मेरे सबसे कलुट्टे दोनों हैं हमारे गाँव के, ये दोनों हैं, दोस्त हैं। तो हम पहुँच गए बाजारी, ये अटे किशुनगंज। आप सब कैसे हैं, कहाँ से हैं, कमेंट जरूर करिए। तो पहुँच गए बाबूगंज हम सब। कुछ देरी बाद पनीर वाले स्थान पहुँच गए, जहाँ पनीर और मटर मिले हमका सबका। तो पूरा वीडियो ना दिखा सके। ओ तेरी, रसगुल्ला बन गई, लौटते में रसगुल्ला तैयार। यह देख ले, चलो जाता है, सेज के धइ ल्या। भगवान मारे सब लोभ कइ देहें पानी बरसाए के यार। सब देख ले, आई यहाँ सब जने। परीक्षा होए वाला बाटे कुछ देरी में। भगवान बारिश के मारन बेकार कइ देन। और देखा, दूल्हा तैयार होता है। भैया मेरे चाचा हैं। कितना हंसत हैं, बियाह तय होता, बियाहे बाद पता चले तोका। टेंशन न ले, बियाह के पहले सब खुश रहत हैं। चलो बाहर निकला। तो भैया, परीक्षा हो जाता है। हमरे बुआ, मतलब हमरे चाचा क बहिन और हमरे मामा क, ओ मामा क मामी कहते, मामा क मेहरारू। यहाँ देखा, खाड़ा कूदे पहुँच गया है यहाँ की। बारिश की वजह से सब बेकार हो गया भैया, मौसम नहीं तैयार। कितना मजा आवत, देखा था पीछे साउंड पल्ली से लोग ओढ़ावा गा है, मतलब ढाँका गा है। तब तक ये देखा, ये जब इनका धरा हो तो तो भैया, सबका एक चीज़ नहीं बताए कि हमारे चाचा की शादी हमारे मौसी से होता है, मतलब हमारे चाचा हमारे मौसी बन जाई हैं। आप सब देख सकत हैं, माँ हमारे सब बैठा हैं। यहाँ देखो, पीछे गारी गाई जाती है, झोरे हैं सब, हमरे माई हरे हैं, हमरे चाचा के पापा के माई, माई, काकी, बुआ हरे सब यहाँ। ये रहा तो हियाँ आवे, हमहू गरिवाउब सबका। पीछे देखा, मामा हरे बैठा हैं सब। तो आप सब भैया जे नहीं है चैनल पर, चैनल सब्सक्राइब जरूर कर ली हैं एक बार। हमका सबका हौसला मिले और एक कमेंट प्यारा से जरूर करिहें, बताइए कि ब्लॉग कैसे लाग। बहुत दिन बाद ब्लॉग बनावत ही। और बाकी आप सबका आगे बताओ, मतलब जौन काम होए, शादी वीडियो ऐसे दिखाउब आप सबका। देखा त कितनी जोर पानी आवत, सब अंदर भागे लागे। यार तेरी, गजब फुहारा मारत हैं भगवान आँधी पानी। भैया पूरा प्रोग्राम नाहीं दिखाए पाए, ए बिना गाना वाना चलत रहने तो कॉपीराइट इशू रहत है ए बिना। तो आज ई सुबह क सीन अटे, सब कुछ बीते के बाद।